कैसन बदल गवा जमानवा बहुरियन के। लाज शरम सब धोई पी गई, जींस टॉप वी पहिरे, जींस टॉप वी पहिरे, देखो जींस टॉप वी पहिरे। अरे सास पतोह मा मचा तांडव, भाग गई नैहरवा, कैसन बदल गवा जमानवा बहुरियन के। कैसन बदल गवा जमानवा बहुरियन के। जेठ देवर का कुछ ना समझे, लइके नाम घोरावे, लइके नाम घोरावे बच्ची, लइके नाम घोरावे। मर्द से अपने भई लड़ाई, 100 नंबर बोलवावे, कई गए माई बाप के नामवा बहुरियन के। कैसन बदल गवा जमानवा बहुरियन के। सही कहे बड़की जिज्जी, आजकल का जमाना यहाँ है, का कीन जाए। जस जमाना बदलत है, वस गानो बदलत है, जस जमाना चलत है, वस गानो चलत है। का कीन जाए, आजकल के पतोहइन यही विधि की हैं। अच्छा ये छोटकी, जा तो गोबर ओबर पाथी आ जाए कि हमहिन पाथी आ जाए, घर का काम निपाटी लीन जाए जल्दी जल्दी, फिर अपन चला जाए। अब देखो आंबन मा यहाँ बउर आवे लागी, ताकि वाकी लीन जाए, नहीं तो बचिहैं नहीं एक्कौ आंब। हाँ बड़की जिज्जी, काम धंधा कई लीन जाए, तब हुआँ आंबन तरे बैठा जाए। यह देखो नानी हुन का, सबेरे सबेरे पंचायत लगाए, पंचायत, जैसे काम धंधा कउनो हइये नहीं नानी हुन कई। का बुढ़ंचा, जब देखो जब टर्रावे करतू। अरे काम धंधा हमहिन पंचे करी थे, केहू गैर दूसरा थोड़े करी के आवत है, काम धंधा निपाटत है, हैं? अरे मान 2 मिनट बैठिन गइन तो का होई गवा? इनके नजरन मइहाँ खटकइ लागी जैसन बैठिन। मने केहू घर मा कबो बैठव ना देखाव इनका। मने काम करते रहो, काम करते रहो, मशीन की तरह चलते रहो खाली। ई सबेरे सबेरे बैठे का टेम है? अब का तो है मोटकी रे, आय? ई का सूप ऊप लइके बैठ गए सबेरे सबेरे? जाए नहीं सकत कि खेते हारे, जब उन्हें चली जाए हुआँ बगियन मइहाँ आम आवे लागी तो हुआँ रखाई लीन जाए। चल अच्छा सासू अम्मा, अब हम ना चौर और पछोरबे, तिनी के वहाँ चौर लिए बैठी गए ना, हम सोचेन कि चलो उंजेरे उंजेरे काम कर लई, नहीं संझा कहीं अंधेरे मइहाँ फिर बिने पछोरे के परत ही। अब एक अंठा एक टंकी बिन पछोरी के धर दई, छुट्टी मिलई। तो का बुढ़ंचा तुम कौन गया करा करतू दुआरे बैठी, जाके आम आम रखाए नहीं सकतू? यह देखा घुघुट्टा ही कैसे जबान लड़ाए रही। अब बूढ़ बुढ़ापा जो हुआँ जाई हम बगियन मइहाँ आम रखावे जाई, मारी उफारी जाए घामे छाहे में। तो का बा बुढ़ंचा, जाती नहीं ना बूढ़ बुजुर्ग। अब भाई बुधनवा का जौना महतारी के देखे लियो, जगन्नाथवा के महतारी के देखे लियो, तुम्हरे उम्र की है सब बगिया रखावे जाती है। खाली एक हमरे घर मा नियम चला है कि पतोह रखावे जाए। तब का भा छोटकी, अच्छा लागत है बगिया मइहाँ थोड़ा घूम टहल लीन जाते ही बहाने। अब सासू अम्मा घर मा रहे ठीक रही, हम पंचे हुआँ रहबे, अपनी भुखैया भुखैया अपन हियाँ निकाल के खा ले हैं, वतनी दूर बगिया में जइहें तो फिर हमहू पंचन का तो फिर दिक्कत ही है, खाना पानी लइके अटावे मइहाँ जाए का पारी। अस मा हमहिन पंचे रहबे, ई दुआर रखैया ठीक रही। आवे नानी समझ मा, अरे बूढ़ बुढ़ापा शरीर है, पियास लागे, भूखास लागे, तो कम से कम घर मा रहबे, खाए पी लियाबे, एनर्जी लेवल बढ़त रही हमार। तुम्हरी पंचन की तरह जवानी तो है नहीं कि एक बार खाई ले छुट्टी। ई देखा, हम तो मनई के घरे सुने ना कि बूढ़ मनई एक बार खाई लिया तो छुट्टी हो जाए, जवान मनई चार फेरा खात है। हमरे घर में उल्टा ही नियम, बूढ़ मनई चार फेरा खाए, जवान मनई एक फेरा खाए। देखा पिंकीवा के बाप, हमसे सीधे सीधे बताई दिया, नहीं ठीक ना होई। कैसे तोहार फोन बिजी रहत है बार बार, जे बार मिलाई थे। अब कैसे तोइका समझाई, अब मैनेजर बनि गएन कंपनी के। आई हर एक एक जौन है कि नौकरन कइहाँ, हर एक एक जौन है कि वर्करन कइहाँ सब फोन आवत ही, साहेब ये कर दियो, साहेब वो कर दियो, तो अब फोन बिजी ना रही हमार। देख लिया पिंकीवा के बाप, हमसे ज्यादा बातें के बतंगड़ बनावे के जरूरत नहीं न। कितना मैनेजर होई गए, हमका सब पता है, ठीक है? ई सीधे सीधे बताई दियो कि तुहार फोन कहाँ का बिजी रहत है, नहीं तो हमका एक्शन लिए मइहाँ टेम ना लागी। ई का या बोली रही नानी हमरे बेटवा कइहाँ, हैं? का या बोली रही, हैं? फोन ना बिजी रही, हमार बेटवा मैनेजर बनी गवा है, हैं? वही के अंडर मइहाँ 20-25 जौन है नौकर काम करत ही, तो वही का फोन ना बिजी जाई? का होइगा मंझली, कौनो बात होइगा का मंझिला उसे? ए बुढ़ंचा, तुम तो टिकी टिकी करियो ना। तोहरे बेटवा के जितना हम जानी था ना, नस नस से वाकिफ है, वतना तुम नहीं, ठीक है? ऐसे न कौनो मेहरारू न सकियाई, ठीक है? कौनो न कौनो कमी रहा तब इन्हें मेहरारू सकियात है। हमरे बेटवा का झूठा इल्जाम लगावे के तोहिका जरूरत नहीं, बताए दई। हम अपने बेटवा के बहुत अच्छी तरीके से जानी थे। हाटे बजारे अपना घूमा करत, टोला मोहल्ला वालन के मनइन के साथ निकल जात है, आ सकिया रही हमरे बेटवा के ऊपर। यह देखो, अम्मा लड़ाई लागी। अरे, कहाँ कहाँ बात फैलाई दिहे रे, हैं? अरे, हमार फोन बिजी का नहीं जाए लागे, तो बात का बतंगड़ बनाई दिहे। तुमसे नहीं लड़त तुहार महतारी, अरे तुम्हार तो कई थी कर, लड़त तो तुहार महतारी हमसे है ना। देख लिया पिंकी के बाप, साफ साफ बता। प्रेम से सुलझाए ले। फोन उन त बिजी कौनो वाजिब है। अब देखो, मंझिलऊ का जिम्मेदारी बड़ी है, उनके जौन है कि अंडर मइहाँ 20-25 जने काम धंधा करत ही, त फोन बिजी रही मान लिए तो कौनो बहुत बड़ी बात नहीं ना। ए बड़की जिज्जी, इनके हस मैनेजर घूरे परे रहते हैं, बहुत ही आखा मैनेजर। मैनेजर का नहीं बन गई, मेहरिया का टाइम में न दिया है, आय? वाह, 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 मंझली जिज्जी का डायलॉग मारे हैं। माने इनके हस मैनेजर जौन है घूरे परे रहा थी। का बुढ़ंचा, ई देख लिया कहीं भी तोहरे बेटवा का कहती। ए पिंकी बहू महतारी, बिना मतलब का लड़ाई दंगा हमसे कर ना, बताइए देइत है। हाँ, हमार फोन उन कहूँ ना बिजी रहा। अरे ना मिला होई, नेटवर्क का टावर वावर नहीं रहा थे कबो कबो। फालतू के बात कही कर रही सबेरे सबेरे। काम धंधा ड्यूटी पर जाए के हमका ब्यार होती है और सबेरे सबेरे फोन करके पंचायत कर रही है। ए बेटवा, सही सही बताई, चक्कर का है? चक्कर का, सही सही बता। हम तोहरे ऊपर बहुत विश्वास करे, दोनों बेटवन के ऊपर। पतोहे हमारे माथे परी हैं, आय? काम धंधा हुआँ ठीक से करो, ड्यूटी करो, और उल्टा सीधा लौंडिया बाजी के चक्कर में परिहा तो ठीक हमार ना खाई, बताए देइत है। अरे अम्मा, तो कैसी बात करत, बिना मतलब का फालतू का बात कही रही। आय, तोहरे बेटवा के ऊपर विश्वास नहीं किंचौ? नहीं भैया, विश्वास तो है, विश्वास है, तब्बे तुमका पंचन का अकेला वहीं पठाई देत, पतोहे हमारे माथे परी रहती हैं। ई खातिन कही तो भैया, कौनो उल्टा सीधा काम ना करे, बताए देइत है। नहीं तो फिर हमहू ठीक ना खाई। ए बुढ़ंचा, मेन मुद्दे पा पूछा इनसे, काल रात भर फोन काहे बिजी जात रहा, पूछा जरा इनसे। पूछो जरा पूछो, ये क्या हुआ है? हाँ? सॉरी, सॉरी, गलती से मुँह से गाना निकरि गवा। अब बुढ़ंचा पूछा तो काहे काने मइहाँ फोन लगाए खड़ी हो खाली। पूछा अपने बेटवा से रात भर फोन कहाँ बिजी रहा? कही रे, ई काय कहा तो मंझली, रात भर फोन कैसे बिजी रहा रे? कहाँ अम्मा बिजी रहा फोन? टावर नहीं पकड़त हियाँ जहाँ जौने बिल्डिंग में हम रहित मकान मालिक के पास, तो वही खातिर वो बिजी बतावत है। ऐसा तो हम पहली बार सुना कि टावर न पकड़े तो फोन बिजी बतावे। हैं? देख लिया सासू अम्मा, उल्लू बनाए हैं तोहरे बेटवा हमका। देख बेटा, फालतू के बतकही ना करी, झूठ ना बोली, नहीं हमसे बेजा ना खाई, बताइए देइत है हम। अरे अम्मा, तो ऐसे काहे का हम झूठ बोलबे? ये सक्कही मेहरारू है, सक्कही। हाँ, बज्जर का सक्कही, हर एक छोटी छोटी बात पर शक करा करत है। फोन बिजी बतावे लाग, मान लियो गलती से, तब का हुआ, कहूँ हम बतलात ही है ना? आय? अतने साल होइ गए हमका बम्बई रहत, आय? तोहिका हमारे ऊपर विश्वास नहीं, अपने बेटवा के ऊपर विश्वास नहीं किंचौ। चल ठीक, अच्छा बच्चा, फोन रखी थे, काम धंधा का टेम है, फालतू मइहाँ फोन में बात बात कहीं नहीं जा, तो अपने ड्यूटी जा, यहाँ अपन काम करे। हेलो, हेलो, काटी दिहिनी फोन। तो काटी न दिए तब का करे? आय? अरे वही का काम धंधा ड्यूटी पर जाए, तोहरी तरह सबेरे सबेरे पंचायत लइके बैठी जाई, तो काम धंधा कब करी? चलो बच्ची हो, जल्दी जल्दी काम धंधा निपाटी लीन जाए, आम बौराए लागे, उनका बौरप्पन उतारा जाए। हाँ? ए सासू अम्मा, अगर कुछ गलत भवा हमारे साथे, हमका धोखा दीन तोहार बेटवा, तो हमसे ठीक ना खाई, बताए देत। आ नहीं तो हमहू का बम्बई भेजा ना भेजिया तो हम चली जाब, साथे रहब जाए। हम बताए देत है, अगर आज के बाद इनका फोन बिजी गवा तो हमसे ठीक ना खाई, हम बताए देत सासू अम्मा। अरे होइहैं मंझिला बाहर देसा परदेसा मनई रहत, ई भी बात बात पर फोन नहीं करा जात है। अरे मान लिया कौनो गलती से होइन गवा होई, नहीं गलती से बताए दीस होई बिजी, और नहीं होइन गवा होई कौनो काम से बिजी, तब शक नहीं करा जात ई बीत की बातन मइहाँ। अरे तोहरी एक ठे बिटिया है, अब शक करे का, लड़का बच्चा वाले हो। तुम नहीं जानतू बड़की जीजी, यहाँ चार चार लड़का वाली महतारी भागी जाती, चार चार लड़का वाले बाप जौन है दूसर बियाह कर लिया। आजकल का जमाना बड़ा खराब है बड़की जीजी, कलजुग चल रहा, कलजुग, यहाँ कुछ भी हो सकत है। हाँ नानी, अब यही बच्चा हमार बेटवा यही करी, लड़का बच्चा वाला तो दूसर बियाह करी। फालतू मइहाँ शक कियावा करत हमारे बेटवा के ऊपर, काम धंधा तो है नहीं, खाली दिमाग शैतान का घर। जाओ नानी होरी काम करत जाओ, काम करके जाओ बगिया वहीं आम ताकत जाए, आ संझा तक का चली आवत जाए। एक बार फिर लगा के देखी, हमका इनके ऊपर भरोसा ही नहीं हो रहा काल से अब। जिस नंबर पे आप संपर्क कर रहे हैं वो फोन व्यस्त है, कृपया थोड़ी देर बाद डायल करें। देख लिया सासू अम्मा, देख लिया, बुढ़ंचा देख लिया अपने बेटवा कलाकारी। अबहिनो बिजी जात, अबहिन अबहिन बात भय तुरंत। देखो, तुम काने में लगा के फोन देखा जरा, देखा, देखा बुढ़ंचा, देखा सुना आवाज। हेलो, हेलो, पिंकी बहू महतारी। देखा, नानी का यहाँ का जानी कहाँ से बिजी बिजी सुनाई पड़त है, हमका हमार बेटवा बोलत सुनाई पड़त है। लागत सासू अम्मा इनके कान बाजत है। हेलो नानी, हेलो, बात करो जरा। का रे पिंकी बहू महतारी, हमका बार बार फोन कर करके परेशान करी है। अब ड्यूटी ना जाई तोहरे फोन लिहे बैठी रही। अच्छा चलो ठीक है, रखी थे, गलती से लाग गा। लेकिन बुढ़ंचा तुम मनिहा ना बहिन, जब थोड़ी देर पहले हम लगाए तो बिजी जात रहा। देखिन ना हमार नंबर फोन हुआ तो उठाए लिहिन। अरे तो कौनो जरूरी, का पता कौनो यार दोस्त का फोन आ गा हुए, आए बात बतकही करे लागे हुए, फिर तुम्हार फोन जात हुए तो उठाए लिहिन वही। अब हम थोड़ी देर बाद फिर मिलाई थे बुढ़ंचा, हमका पूरा पूरा यकीन इनका बार बार फोन काहे बिजी जात है, पहिले तो नहीं बिजी जात रहा ई बीती। मरा नानी मरा तुम, न जिया दिया है हमरे बेटवा का, न खुदे जी है। काम धंधा नहीं करे सपरत है, सबेरे सबेरे का जानी नानी का कौन बैलापन चढ़ा है। अब हम फिर से ट्राई करी थे। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी व्यस्त है, कृपया थोड़ी देर बाद बात करें। देख लिया बुढ़ंचा, देख लिया, अब फिर देख लिया, बिजी बतावा। देखो देखो, तुम काने में लगाओ जरा। अच्छा तुम ना मनिहो बुढ़ंचा, बड़की जिज्जी तुम काने में लगाओ। Hello, hello. कहाँ बच्ची, देवर बबुआ तो बोलत ही। अरे बड़की भौजी, ऐसे कहि दिया चुड़ैल से बार बार फोन हमरे लगे ना करइ। बताइए दई तो नहीं हुआ यहाँ के लतियउबइ आई। ले बच्ची, तो वही ने बात कर लिए। हेलो, अब कैसे बार बार फोन बिजी बतावे लागत है? पगलप्पन तोहरे चढ़ा ना, सारा पगलप्पन उतार दिया बया हुआ यहाँ की। हम कही तब तोहार फोन छोड़ाए के हम धरी लिया बे, ना तो कहू काम धंधा करे दिए हुआ, आ ना तो हियाँ अपना करे। हुआ के हर्जा कराए रही, अपना हर्जा कर रही, बैलप्पन चढ़ा एकदम बैलप्पन ये के। जाते ना काम धंधा अपन अपन करो जाए, फालतू के बात बात कही ली है बैठी बिना मतलब का। सबेरे सबेरे केहू सुने मनई टोला मोहल्ला तक का कहा इनके घर की मेहरारू अपने मनइन के ऊपर शक करती। अब का करे बुढ़ंचा, तनी दूरी दूरी हम पंचे रही, हमार पंचन के मनसवा बम्बई में परे, तो शक करे वाली बात है, जमाना तो बड़ा खराब है ये। आज हमहू अपने कलुआ के बप्पा के लगे फोन मिलाई के देखी भला, कहूँ वहू के तो नहीं बिजी जाता फोन। अरे बच्ची, अब तोहू ना वही काम करे बैठी जा। लगा फोन नानी होरी लगाओ, आज सबके हम फोन ही अच्छे से सुनी लई, तब हम जाई दुआरे बैठे। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह फोन अभी व्यस्त है, कृपया थोड़ी देर बाद बात करें। का भवा छोटका? अरे बड़की जिज्जी, हमारा फोन बिजी जात हो। यह देखा, अब यहू के नौटंकी चालू होई गई। अब आवा ना समझ में छोटका तोहरे, हैं? जे तोहरे ऊपर वह बात बीती तो तोहरे समझ में आई गवा अच्छे से। हे बुढ़ंचा, हम कौना झूठ ना बोली थे, नहीं यकीन तो फोन लगा के तुमका हम दे दे, सुना। लगा फोन, लगा, तोहरी तसल्ली होई जाए, लगा फोन। देखा भाई नंबर मिलाई थे कल्लू के बप्पा का, अबे तुमका बूढ़ा लगा के दई था भाई, सुना। हंडा फ्री करी थे, बुढ़ंचा सुना अपने बेटा करतूत सुना, वहू का बिजी जात है फोन, सुना। हेलो, हाँ कलुआ का महतारी। सुना दिया हमरे बेटवा करतूत, सुनाई दिया। और सुन ली ना हम अच्छे से अपने बेटवा करतूत, नानी कहूँ कई। बताए रही फोन बिजी जाए रहा, बोल तो रहा कलुआ का बाबा। हमरे बेटवा के ऊपर दोनों जनी झूठा इल्जाम लगाए रही हैं। हैं? अपन अपन करतूत नहीं देखती नानी होरी। अरे बुढ़ंचा तुम यकीन मानो, अबहिन जब हम पहली बार फोन मिलाएन तो फोन बिजी जाता रहा, अब दूसरी बार मिलाएन तो उठाए लीस कलुआ का बाप। तो का पता रहा, मैं पहली बार कहूँ से बात चलत रही हुआ, दूसरी बार मैं अपन उठाए ली। अच्छा हम फिर से ट्राई करी थे। जिस नंबर से आप संपर्क करना चाहती हैं वह फोन अभी व्यस्त है, कृपया थोड़ी देर बाद बात करें। यह देखो बुढ़ंचा फिर बिजी जात है फोन। लगा नानी लगा, लगा, तोहरो अब शक की दूरी कर दीन जा, लगा तू फोन। आय, तो काने में ना लगा, हंडा फ्री करके बात करो। लिया बुढ़ंचा लिया, देखा। अरे काहे का कलुआ का महतारी बार बार फोन करके परेशान करत ही, आय? अरे हम यहाँ काम धंधा कर रहे हैं कि नहीं कर रहे हैं, हमारे हर्जा कराए रही। ई का होई रहा? लागत कहू जैसे फिरकी ले रहा हमारे साथी। भगवानो मजाक कर रहे हैं का बुढ़ंचा? अब भगवान मजाक कर रहे हैं ना दुइ जन के साथे, अब हम तोहरे साथे मजाक करी थी। एक एक यहाँ सोटा दई तो तोहरे पंचन के समझ में आई जाए। नानी होरी सबेरे सबेरे का जानी कौन पंचाताई लेके बैठी गई पंचौरा, बिना मतलब के काम कर रही। शक का बीमारी घुसी नानी हुनके, हमरी बेटवन के ऊपर शक करी हैं, शक का। अरे नहीं जाइते बुढ़ंचा, जाइते काम करे, बना शक करबै। लेकिन छोटकी रे, एक बात समझ में नहीं आई, जब हम पंचे फोन मिलाई तब फोन बिजी जात है, अब बुढ़ंचा जब बात करे के दई तब फोन जने उठाई लिया थी। कुछ समझ में बात आई नहीं ना। हमका तो लागत दाल काली लागत है नजर। दाल नजर नहीं काली लागत, पूरी दाल काली लागत है। ना मानिहा तुम नानी होरी, शक के बीमारी दूरी ना होई, यहाँ दई मोंगरी उठाई के। नहीं सासू अम्मा मारे ना गई, भाग गई। हे भगवान, हमरे लड़िकन का बताओ, वहाँ देश परदेस पारी हैं बिचारे, काम धंधा कर रहे हैं, जिए न दिया हैं नानी होरी। हे मोरे भगवान, हमरे साथे कौनो अनर्थ ना करे। अगर हमार मनई का फोन बार बार बिजी जात, दूसर मेहरिया राख ली, तो हमरे जिंदगी के का होई? काव करी हम, कैसे पता लगाई हमरे मनई काव करत है, काव नहीं करत है? जय बार हम फोन मिलाई थे, जय बार फोन बिजी जात है। अब जय बार बुढ़ंचा का दई थे, जय बार बात करे लागत है। काव चक्कर है, कुछ समझे में नहीं आवत है। अब बतावा भला, वो हुआ परी, हम हियाँ परी अकेले अकेले, यही बीत काम कैसे चली? कहूँ ऐसा ना हुआ लाइके सौतनिया बैठाई दिए तो हमार पंचन का पत्ता ही साफ होई जाए। अरे नहीं नहीं, एक एक लड़का का महतारी नहीं से थोड़े होई सकत है हमरे साथे। अब फिर हम तो अपने कलुआ के बाप का इतना परेशान पसंद आइत है, हीरोइन लागित है, हीरोइन। तब कैसे दूसर मेहरारू लाइ सकत है, हमार सौतीन लाइ सकत है? काव करी, काव ना करी, कैसे पता लगाई? हे मोरे भगवान, हमरे पति परमेश्वर के ऊपर फुल डाउट होई रहा, कुछ न कुछ तो चक्कर हुआई। हम बार बार फोन मिलाई तो बार बार फोन बिजी बतावत है। काव करी, कैसे हम पता लगाई कि हमार मनई, हमार हसबैंड झूठ बोलत कि सच्ची बोलत ही? हमार त कउनो काम में मनई नहीं लागत, जब से फोन बिजी बतावत है। राजी खुशी खुशी से काम धंधा करा करी, जब मनई ठीक ठाक रहत तब, मनई ठीक ठाक से बात करत तब। आ हमार मनई यही विध करी तो कैसे काम चली? अब काल का मान लियो, अब ना पता करेन, काल का हमार सौतीन लाइ के बैठाई दिस त का होई हमरे जिंदगी, का होई हमरे लड़िकन बच्चन का? आजकल जमाना बड़ा खराब है, बहुत डर लागत मनइन कहिया दूरी पठावे मइहाँ। ई तो मेहरिया साथे रहे तब तो ठीक है, अब मनई दूरी मेहरिया दूरी तो कुछ न कुछ गड़बड़े चला करत है माहौल। आए बच्ची होरी, अबे न बासन मांज गे न झाड़ू बहारू होइगा, चले का नहीं का बहिनी होरी बगिया? काव करी बड़की जिज्जी, हमार काम धंधा में कउनो मन नहीं लागत है। हमरे मनई का फोन बार बार बिजी जात, तोहिन बताओ कैसे मन लागी? हाँ ए बड़की जिज्जी, अब काल का मान लिया तोहार दूसर देवरानी आया बैठी जइहैं, तब का होई हमरे पंचन के जिंदगी का? कुछ तो सोचा, कैसे पता लगाई फोन काहे का बिजी जात है? अब कहाँ बहिनी बिजी जात है बहिन, तब सासू अम्मा बात करी नहीं है। आ तो मन से मिलऊ तू का जानी कसा का बिजी बतावत, हमरे कुछ समझ में नहीं आवत बहिनी। आई एक काम काहे नहीं करतू तू पंचे? आ जौन अपने गाँव का सौकावा नहीं रहत है, वहाँ तो रहत वही ठौआरी बगले, वैसे पता करव ना कहूँ कि गड़बड़ी हुए, दूसर चक्कर फक्कर हुए तो उ बताई देई साफ साफ। गुड आइडिया बड़की जिज्जी, आज सही दिमाग लगायो है तुम। हाँ, अबे तक का हमरे पंचन का ध्यान ही नहीं रहा। वही अशोकवा का लक्का फोन करी तो पता चले। नंबर कहाँ बहिनी? नंबर है तोहरे लगे? नंबर तो हमरे लगे नहीं ना। ए बहिनी, नंबर अपने सबके लगे नहीं ना, वही के महतारी घरे जाए के पड़ी तब भाई नंबर मिली पाई। चलो चलो जाए बड़की जिज्जी, तुम्हारा यह थोड़ा सही रही। चली मांगी लाई, चले नंबरवा तो बात कीन जाए। चलो बहिनी चलो, सासू अम्मा ना जाने पावे वही के दुआरे गए न। हाँ, सासू अम्मा का बनत नहीं ना अशोक का महतारी से, नहीं तो फिर चिल्लाबो करिहैं, चुप्पे निखर चला जाए। चलो बड़की जिज्जी, बुढ़ंचा कहाँ जाने पइहैं, वो वैसी बैठी हैं दुआरे कि चलो ये पिछुआरे पिछुआरे निखर चला जाए। कहाँ गए रे बड़की, खाना दे दे रे, खाए ले, भूख लाग। एक तो आजकल के पतवा है बहिनी, का जानी घरन के अंदर भीतरे घुसरी वही मोबियल मइहाँ जुटी रहती, जब देखा जब वहाँ फोन, जब देखा जब यहाँ फोन। अरे फोन से निकरे तब ना सास का ध्यान दिए कि सास दुआरे बैठी भूखी पियासी, लेकिन नाय। बतावत भला, तइनन से भूखानी बैठी है ना, आ या का जानी हमारी पतोह कई का फोन लगाए बतियावे में जुटी है। आजकल के मेहरियन कहिया फोन मिल जाए, फिर तो कुछ दिखाता ही नहीं ना। राती दिन फोन, राती दिन फोन। कहाँ गई रे बड़की? खाना वाना दिया है कि ना दिया है? कि लगाई अपने बेटवा लक्का फोन? लाई तो बूढ़ा धरती ना धरती, लाई था। तुम तो लड़िकन से बेबत्तर होई जातू है। बूढ़ मनई लड़िकन मनई में कौनो अंतर रहत नानी? तइनन से दतुनी कुल्ला करे बैठिन कि अबका खाना लावे, अबका खाना लावे, वही फोन में घुसी है। इका देखाते न इनकी सास दुआरे बैठी कुल्ला दतुनी मंजन करे त लाओ खाना ले आई। लिया बूढ़ा लिया, हुर लिया, मारी भूखानी रहतू है। हाँ? एक उल्टा सीधा ना बोला कर, नहीं यहाँ थरिया फेंक के मारब तोहरे मुँह में। आई काया बनाए के लाई गे, चटनी रोटी बनाए के लाई, घर में साग सब्जी खतम होइगा, सब दाल चाउर सब खतम होइगा, उछिन्नी होइगा। का करी बूढ़ा टूढ़ा जब केहू लावे वाला नहीं रहा तब? कसा के लाई आई लड़िकन का छाड़ छाड़े। तुमसे कही जाओ बाजारे हाटे चली जावा करो, तो नहीं सुनतू कि चली जा धीरे धीरे बाजारे हाटे साग सब्जी लाई आवे। कहा हम लड़िकन का ताकी, अब कहा तो हम हाटे बाजारे जाई, कहा तो हम लड़िकन के लइके बैठी, कहा तो हम हरहा गोरन का काम करी। हे भगवान, हियाँ त मामला बड़ा गरम लागत है। अशोकवा का दुलहिन, अशोकवा का अम्मा लड़ो लड़ लगावे, सास पतोह जुटी। नंबरवा मिलबो करी त कि ना मिली? ए बड़की जिज्जी, टराई तो करे के परबे करी, मांगो बड़की जिज्जी। बच्ची, हमार तो हिम्मत नहीं इनके दोनों के लड़ाई देख के, तुमहिन पंचे मांगो। जा बड़की जिज्जी, अबे तोहार मनसवा होतइ हमरे पंचन के सिचुएशन में, तो का तुम नंबर ना मांगतू? काहे ना मांगती? बात हमरे पंचन के मनइन के है ना, इनके मनई के ऊपर थोड़े बात है, इनके ऊपर बात होते तो मांगती नंबर चट्टे पट्टा। ए बहिनी होरी, तुम पंचे तो ऐसा आरोप लगाए रही, हमहिन आइडिया दीन, हमहिन लइके आवा बोलाए के हमरे ऊपर आरोप। चल अच्छा रही जा, हम मांगीत है। लई जाया सूखी रोटी, हम ना चबावे सूखी रोटी। सब्जी दाली जब जही बन जाए तही दिया हमका। ना चबइया तो बुढ़ंचा जा बैठी आज झुराव दिन भरी। ए अशोकवा का दुलहिन, काहे लड़त है अपनी सास से? ओहो, तो आज हमरे घरे बड़की जिज्जी के पूरी पलटन पहुंची आए। काव काम परिगा हमरे घरे दुआरे? देखा कही भी तो बोलत है, एक मनई आवत तो बैठे का कहा तो पानी पत्ता का पूछत, इतना सीधा गोली न मारत है। ये अशोक के दुलहिन, थोड़ा काम रहा है काकी से। काकी हो। का है बनवारी के दुलहिन, का है, बताइए कुछ? का हो, तोहरे घाटा बढ़ी गवा का, चुकी गवा तो मांगे आई गए? ए काकी, घाटा बढ़ा तो कुछ नहीं ना, लेकिन घटे बढ़ा समझाऊं। का है किहानी से बुझावत? साफ साफ बता, हमका ई किहानी बुझे नहीं आवत है। अरे तोर सास तो हमका चितावा नहीं चाहत है, आ तीन तीन उनकी पतोहें हमरे घरे खड़ी भई आई। ए काकी, अशोक भैया का नंबर मिल जाते तो। का करिहा अशोक भैया का नंबर? आय? का करिहा? आजकल के मेहरियन का ठिकाना नहीं, नंबर लइ लेती, फिर फोन करके हाल चाल लिया है, हाल चाल के बहाने धीरा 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 उनका बैंक अकाउंट खाली करवा लिया है। चिकनी चुपड़ी बातें करी करके कौनो भरोसा थोरे गाँवन के मेहरियन का यहाँ। गाँवन के मेहरियन का तो कतई भूल के नंबर ना दिए का चाहिए। आ ये सासू अम्मा, नंबर वंबर ना दिया अशोक का, बताए दई थे हम हमरे मनई का। अरे बहिनी, तुम तो गलत समझे, ऐसा कुछ नहीं ना, पंचे फोन फान काहे करब? तो काहे का नंबर मांगे आई जब फोन ना करिहो तो? फोन करे खातिर नंबर ही मांगे आई कि भैया हो, हम तो हंस हन, हम तो हंस हन, आज 4000 भेजवाए दियो, आज 5000 भेजवाए दियो, हैं? यही करे खातिर मांगे आई नंबर। तीनी जनी देवरानी जेठानी मिलके स्कैम खेले आई हैं, फराडगिरी करे आई, फराडगिरी। जौन हमरे मनसवा कमाए हुए सब हड़प लिया तीनी जनी मिली। हाँ? नंबर नंबर बच्ची अपने बेटवा का हम ना दियाबे, जाने, चली जा, जा अपने दुआरे, काहे का अपने बेटवा का नंबर देई? जानो बात ना बनी छोटकी, अब काव कीन जाए। और का नहीं तो जब बड़की जिज्जी का नहीं दिए रही नंबर तो हमका पंचे कहाँ दिया है। लेकिन छोटकी, वो जौन नंबर बिजी जात अपने पंचन के मनन कहिया, उका का करा जाए? अब जा तू बड़की जिज्जी हमरे दुआरे से, हैं? कि यहाँ जौन थरिया लिहन तोहरे मुँहे पटक के मारी। भाग्या बड़की जिज्जी, भाग्या। आई है नानी हमारी, हमरे मनई का नंबर मांगे, हमरे मनई का बिगाड़े में लागी, बिगाड़े में। ए भैया बाबू बहिनी लोग, आप लोगन का का लागत है कि ई भी शक करे के चाहिए कि ना शक करे के चाहिए? आप लोग जरूर कमेंट करके बतावत जायो। हमका तो नहीं लागत शक करे के चाहिए। मान लियो गलती से नंबर बिजी जाए सकत है, आई तो का ई भी जरूरी कि मनइन के ऊपर शक करई? बाकी आप लोग बहिनी ओरी कैसे लाग वीडियो कमेंट करके बतावत जाए। कॉमेडी भी है और थोड़ा सीख भी मिली। घर के मनई बाहर रहत तो मेहरिया शक करती नहीं। अब शक के कौनो दवाई नहीं रहत बहिनी होरी। अब का कीन जाए, इनके दिमाग में शक के कीड़वा घुसी गवा, अब निखारे कैसे? तो बहिनी होरी चलते चलते यही कही था कि भाई शक वक के बीमारी दूर करत जाओ। घर के मनई बाहर रहत, अब मेहरिया गाँव में रहती हैं तो एक दूसरे के ऊपर ट्रस्ट होए के चाहिए, विश्वास होए के चाहिए, विश्वास पर दुनिया कायम है। तो भाई शक का कौनो इलाज नहीं। बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बतावा जाए। कॉमेडी भी रही है तो आप लोग एंजॉय करे हुई हो, उम्मीद करी तो। और दिव्या आरबीएल चैनल हमें चैनल का नाम है। तो जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए हैं, चैनल का सब्सक्राइब कर लिए, वीडियो को लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिए। तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। टाटा बाय बाय, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा बाय बाय।